हाँ बेबी, बोलो। हाँ, और खाना वाना होइ गया? हाँ, होइ गया। मेले बाबुन खाना खाया कि नहीं? तू पूछबे ना कियो तो कहाँ से खाई? पूछ लेता ही न, बतावा। जात है वहाँ खाई ले। अच्छा, बहुत दबा दबा बोलत है। काल शॉपिंग बिदा कइ दे, तोहार गांड फाड़िए का? नाही, घरे बाही ना। अच्छा, घरे है का? ता बहिनिया छेके हैं का कुल? हाँ। अच्छा, तब आई तब। तू खाओ? बेबी, कहत हई तू हमसे बियाहवा कब करबा? हेलो। हाँ। कहत हई बेबी, तू हमसे बियाहवा कब करबा? समय आवे द, कइ लिहा जाए। पक्का ना? हाँ हो। वाह माँ बेबी, पता बा तू शादी करबा, हम तू चलबै बेबी हनीमून पे, खोबै मजा। हेलो। हाँ, हेलो। हाँ। हनीमून चला जाए तो। हाँ, हनीमून चला जाए। हाँ। का भा? पीरियड I बाटे, और का भवा? अच्छा। हाँ। दवाई ले आई का कुछ? चॉकलेट लेके आवा। चॉकलेट खाबू? हाँ। चला ठीक बा, लई आउब। चिनारी गाड़ फाड़ गिरी रे माई। आ गिर गई। बेबी। हाँ। रखत हई बेबी। ठीक है, बाय। हाँ, बाद में करी तो फोन ना। का रे बिट्टी, केसे बतियात है तै हमेशा? अरे मम्मी, ऊ खुशबुआ रही, फोन करे रही। का कहत है खुशबुआ न फोरिया? कहत रही संझा का आवा नोटबुक लइके, उहे जाए के बाटइ, भौजी लोग के कहत खाना बनाई दे, जल्दी से हम जाई। अच्छा। हाँ, मम्मी कहत रहे ना, छठ त बीत गया, और जौन ठेकुआ उकुआ बना रहा, द अपने सहेली के जाई प्रसाद खियाई आई। हाँ, ले जाओ ना, दो चार ठो ननक दे दो। हाँ, उहे चीज ना। दुल्हनिया से कह, का बनवाई? का बनवाबू? प्रसादवा जौन रखब, उहे दे दे। ठेकुआ उकुआ पाँच छह ठे, दू तीन जगह पैक करू, खुशबू के देबै, रानी के देबै, कोमल के देब, सबके खियौबै ने। अच्छा, और खनवा वनवा ना खाबू का? खनवा त हम खाबै करबै। तब उहे पूछत है, का बनवाई? आ जौनै बनवाई दे, जरूरी का हम जौन कहब उहे बने? भभिये लोग के मनपसंद के बनवाई दे, आज अपने मनपसंद के बनैले मम्मी। चल थे दाल भात, रोटी भाजी बनवाई देबे, आलू प्याज के भुजिया बनवाई देता ही। हाँ। लाल के। ठीक बाटे, जा तब बनवाई दे। चला ठीक बा। हाँ। एनहु काटे दे है, पता नहीं कितना भी धाय धाय चापे हन है। हाँ, बोला। अरे, तू ही आई ना, जहाँ रोज मिलत ही? हाँ, वहीं आया, 5 बजे आया। चलो ठीक बा, कुछ बोलू ना, काट दियो, हम कह देखी लगाई। I love you baby. ठीक बाटे। तो हाँ बोला। ठीक बाटे, मिलू तब बोलम। ठीक बा। तू तो हमसे प्यार ही नाहीं करता, हमें लगत हमहिन करी थे का? हम तोसे बहुत प्यार करी थे। हाँ, उ तो हम जानते ही है। चला, तोहई बिना ठेकुआ लेके आई थे ना। ठीक बा। हाँ, ठीक बा, रखा, वहाँ निकली थे। जानता, भौजी औजी देख लेही ना, जरत रहत हिन, मम्मी से दाग देही। कितना बहाना मारी, खुशबू से बतियात ही, रानी से बतियात ही। कद राजा से बतियात ही। हाँ, इसे कहि देई तब त हमार गड़िये टूटी जाए। मार मार के वहाँ बियाह नाई करता, हमें तो 2 साल से झांसा में रखे है कि बियाह करबै, बियाह करबै। अरे, हम तो उहे पहिले हमरे अगोरत बहिनिया के बियाहवा होए देबू, पहिले हमही बियाहवा कइ लेई। काऊ? पहिले हमरे बहिनिया के बियाहवा होए दे। आ तो तोहार बहिनियन 15 ठइन जिंदगी भर बियाह होए, अगोरब उहे क्या? अबे एक जनी के 6 साल बाद बियाह करबा, तब 6 साल बाद त हम बुढ़ाए जाबै। नाही, काक मिला के हो जाए दे, तब जब हमार नंबर आए तब न करब। तोहार नंबर कहिया आए? तू तो कहिए से कहत रहे एक जनी के होइ जाए तब नंबर आए, एक जनी चली गई, अब केहू के होए वाला बा। ऐसे ऐसे धीरे धीरे तू चलाक है, कुलिन के बियह लेबा, हमें झांसे में दे रहबा। चला आवा तू जल्दी से। हाँ ठीक बा, आवत हई। सब हमका कहत ह कि तोहार वो प्यार नाई करते हैं, खाली यूज करते हैं, इस्तेमाल करके छोड़ देही, ऐसे प्यार नाई होता है। तू 2 साल से खाली झांसे में बाऊ, बियाह के नाम पे तो तोहार आवाज ही नाई आवत, नेटवर्क प्रॉब्लम होइ जात है। सही कहत हूँ। हाँ ठीक बा, रखा, चला प्रसाद लेके आई थे। ठीक बा। पता नाई नदिया गाड़ा हमसे बियाह करे कि न करे। आ न करिही न त अइसन इनका बझाइ देबै ने, जेलई में रोटी कटिही, दाढ़ी मोछ और बड़ा बड़ा होइ जाए। चली देखी भौजइये का करते हैं, कौनो न कौनो बहाना से पहिले निकली ऐसे। ए दुलहिन, दू दू मिली हन, भितरान रहत हन हमेशा ही। दुलहिनिया। का अम्मा, का चिल्लात हो सबेरे सबेरे? अरे तो खाना वाना बने कि नाई? ई बतावत ही कि दाल भात रोटी अउ आलू पियाज भुजिया बनैने अउ खूब लाल के। चला ठीक बाटे। बिट्टी कहाँ गई, नाई देखात हइन? अरे बिट्टी गई बाटे अपने सहेली के हियाँ। और रोज रोज सहेली के यहाँ जाए के कौन जरूरत हउए? तो का भा चली गई ते? चली गई ते रोज जाई? तो गई ओकर बुक उक घटा होए, बढ़ा होए, अपन गई लेवई। अच्छा, बुक उक जब उनसे लेथिन तब पढ़ाई का करे जाथिन? पढ़े जाथिन, तोहे देखे जाथिन। देखे जाथिन। दिन और रात मोबाइल लेके तो वही कोने धई, वही कोने बतियात रही और रात भर पता न कौने सहेली से बतियाथिन, चोय, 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 चोय करे रहथिन कपारे पे हमरे। हाँ, तो बतियाए दे तुम, तोहार सबे का मूड़ पिरात है? तू सबे मोबाइल नाई पाए रहो, तोहर सब माई बाप मोबाइल अबे तक नाई देहन, बियाह होइ गे तब उपाय बा, तोहे जलन होत का? इज्जतदार घराने से है, तब नाई पाए है। बड़ी इज्जत देखत है, इज्जत चुअत है कि जबान लड़ावत है सासू से, और ये इज्जत सीखे हैं, संस्कार दे हैं तोहर माई बाबू। तो बाद में जब रोऊ मत हमें सबके सामने कि दुल्हनिया बताए नहीं अच्छा खराब। हाँ। जब बोला थे तोरे पर परात अटी बिटिया के साइड लेत हऊ है। हाँ, तो हमार बिटिया चाहे जवन करे। चाहे जवन करे। भाग जाए चाहे परा जाए, ओका हम देख लेबे, तुझसे मलकिन नाय हो। तोहे जवन कहत है जितना उतना ही कर। समझो? करत तो हइये, तो मत मूड़ पटकू। हाँ, मूड़ पटकब तोहरे लगे ना आऊ। हाँ, जा। तुसे अपन देखा। कतर कतर कह के जीव बिवा लेथिन। हम तो सोचे थे कुछ जने से बोलबे ना करे, लेकिन देखा ना जाता है, कतौ वही कोने, ततौ वही कोने, इज्जत पानी इनकर सबके हाथे में बाटे है, नाय कायदे से रही, उछल्ला मरवावत है ना, जब बाद में भोगी तो पता चले। कैसन हो बरबरात हू है, तोरे से ये झगड़ा भरा है का? अरे झगड़ा का, हमरे ननदिया के ना देखा था उहा, आईफोन देवाए दे हैं, इन्हें लइका तो ये कोने घुसुरी रहे, कतौ वही कोने घुसुरी रहे हैं, और रात भर हमरे लगे सोवत ही ना, फुसुर, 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 पता नहीं कैसे बतियाती हैं। ए, सहेली, अहले से बतियात होई। अरे, तो रतिया भर कौन सहेली बतियाता है? एका के पटाए होई। हाँ, हमहू कैसे लगा ताटे हैं। हाँ। नकुरा कटवाए के जइही। हाँ, तब का ने। अब बूढ़ा से कहा तो कही तोरे सबके जमाना में ना रहा ना, वही हमरे बिटिया के देख के जरत हऊ है। हाँ, एक मिल तो भाग रही है, फिर गइन पकड़ के लेके आइन है। 10 दिन बम्बई रहत रही। बतावा, का जनी कहाँ स्कूल में सीखे हईन। तब का न, जैसे माई बाप संस्कार रही, वैसे तो रही। हाँ, तो तू बोलत रहू का? आ तब का न, हम खुदे कुकुर भाई रहते, तनी से बोल देबे ना, बुढ़िया कहे कि आपन आपन देखत जा। हाँ, तो जाए दे ना, देखई आपन आपन, वो आपन देखा, तू आपन देखा। बनवा खियावा, माजा धोवा, अपन कपड़ा लत्ता कचारा परी रहा, तू जिन बोला करे। अरे, घरे के बड़ बड़कवा है, बोले के फर्ज बनत है। अरे, ऊपर पर जाए, बड़ बड़कवा है, उ है। ई घरे से हमार जीव उबियाई गवा बाटई है। चला हमरे घरे। चली तोहरे घरे झाड़ू पोछा करई। अरे नाही, जैसे ऐसे ही बोलत ही है। जा तू जिन बोला करन है, कनई अपने मन का मनमानी। नाय रही जात न देखे बिना, बोले बिना। कुकुर हाउ त कैसे देखबू? अब तू ज्यादा ही बोला, तो घरे मनई बात होए तो मनई बोले न, समझाए न। हाँ, तब का ना, उ तो जरूरी हवे। कहत रहे, दू टमाटर दे दे तू। हाँ, जब आवत हूँ, तब मंगहिन बिना त आवत हूँ। हमरे बुढ़िया से मांग ला, टमाटर लगत नाई बा है। टमाटर नाई बा? नाही, टमाटर नाई बा। तब का जाई झूठे बुढ़िया के मुँहे लागे, बा कचर कचर कइ के धइना है, कहे कि एक महीने के राशन पानी तू लेहे जात हूँ हमरे। लइ जात हूँ तो बुढ़िया कहे ना, अबे वो तो यहाँ आटा लेके गए हूँ, देबे नाई करू। ए, दई देबे ना, अबे हमरे पिसान नाई बा है, चावल त खात है कोटा वाला। कहा त चावल पिसाई के दई देई। आ का चावल पिसाए के दई देबू? चलत ही। देखू, रोज पिछवारे, रोज पिछवारे, 2-2 मिनट में पिछवारे। का जानी का पिछवारवा खराब जन तोड़े जात हिन। आ गई हुई संडास बाथरूम, चलत ही हम। हाँ, चला, तो जान गए पोर पट्टी। चलत ही अम्मा से कहब ना, फिर गई हन पिछवारे, का जानी का कराई। कहाँ रह गई न भाई, आई ना, हम कब से अगोरत है। बा हमरो माई बाबू फोन करे लगे हैं, इनकरे चक्कर में काक दिना हम ना मराई जाबे। अरे, काहो पूजा, तू यहाँ कैसे? अरे रोली तू। पूजा? अरे मुँहा से निकल गया। पूजा के ही बोलावत है का? नाही, तू इतना लेट कैसे कइ दू आवे, हम ई पूछे चाहत है। कहे रहे 5 बजे, तू 4 बजे आके बैठे बा, काउ लेट कइ दिहे? देखा टाइम, घड़ी तो नाई लगाऊ, तो एक घड़ी नाई जुहा तक लगाई ले। हम तोहे चाहित ना घड़ी का गिफ्ट कइ देइत, लेकिन सुनित जे घड़ी गिफ्ट करत है ना, ओकर पार्टनर को ओकर तलाक होइ जात है। ऐसन कुछ ना हो, अगर प्यार गहरा रहे, घड़ी गिफ्ट करे और टाइम अच्छा चलत है। घंटा टाइम अच्छा चलत है, कांटा वाली चीज ना दे चाहे, नहीं तो हमरे तोहरे बीच में कांटा आ जाए। अब इतने तू जानत हो तो कौन बतिये रही, जैसे तू घड़ी हमें गिफ्ट करे, अब हमरे तोरे अंदर प्यार रहे, हमरे तोरे बीच में अच्छे से प्यार रहे, उहे घड़ी वैसे बंद करके रख लेई हम, बस वैसे हम सब हमेशा रहब, प्यार बना रहे। मतलब तो घड़ी दे बंद कराई बिद्या? उ समय, हाँ, उहे समय बांध के रख लेब हम। तो बंदे घड़ी दे दिया कबाड़ी वाला से खरीद के बेटा। हाथ जोड़त है, रहे दे, का लियाई हो? आ का लियाई, ठेकुआ कुआ लेके आई है, तो कहीं यहीं लेके उबई का छठ माई के प्रसाद? तब चलत दा, खाई पी निकली, और एक ठे चुम्मा दे फट से पहले। तू जब आवत है तब इहे चुम्मा ही लेके चला जात है। का कहू है कि आवत है देब? कहे त आवत ही देब, लेकिन कब तक ई चुम्मा चुम्मा लेत रहबा? बियाह कइले ना, बियाह कइले तू जतना लेके उतना लिहे तोहार होइ जाबई। बियाह कइले त तोहे लागत खाली चुम्मा ही लेब? जाहे जवन लिहे तोहार रहबई ना, अबई त नाई है अबई ना। केकर हो? अबई त नाई है ना, केकर हौ का हो, तोहरे कहे से जात है? तू मनबे नाई कर तू। हाँ, हम मानी त नाई हो, तू बियाहे बिना जब नाम लेब तोहार नेटवर्क प्रॉब्लम होइ जाए तब नाई। देखत आज तोसी मिलई आवत रहे त दइयो देखत छाह कई देहेस। इतना हम प्यार करी था तोसी, एक तू है, खाली उहे शंका पेले रहत है तोहई। कैसे तू बोलत हो? आ का कैसे बोलित है? हमेशा तोहई शंका चापे रहत है। वैसे तू हौ। वैसे तू हौ। शंका कौन करेगा? हाँ, सुरेश के गए नोटबुक दे दे तो तोहार फाट गया। त काहे दे दू? हाँ, आ तू जिंदगी भर नकल मारत हमार, तोहार नोटबुक इतना लिखी तब ना आई। तो उमन कौन दिक्कत बा? हम तू पार्टनर है, हम तू चाहे जवन करी। अरे तो नोटबुक दे दे तो ओकर मेहरारू होई गे का? और का? बिना मनई कोनो रिलेशन थोड़ी केहू के संग घूमत टहरत रहत है, नोटबुक दे देत है। हाँ, घूमत टहरत है, तू ढेर जानत है। तब का? उ कहाँ आई बाटई गब बम्बई? रात रात चली जाबू। हाँ। नोटबुक दे तू। ताना मारत है अब तू। ताना का मारत है? रात रात तू बिजी रहत रहा, हम एडजस्ट नाई करत रहे का? का हम बिजी रहत रहे? हम त नाई कहत रहे तोहे छोड़ के भाग जा। हाँ, तो चुम्मा ले आई है का खाली? बियाह करबा कि नाई, हमें उ बतावा। लड़ी ले। लड़ी ले। बेवा, तू हमसे शादी कब करबा? बहुत बियाह बियाह करे हो, चला कइले बियाह। हाँ, कइले। ऐसे चली कइले? तब कैसे कइले? अरे, अपने माई बाबू के मनावा पटावा, त कहत रहा, "हम बेबी मना लेंगे।" एक दइया कलमी से बियाह कइले, ओकरे बाद खुदे धीरे धीरे सब मान जाही, तब डीजे बाजा बाजे। आ कलमी से बियाह कइले, बिहान के कहा नाई करे, कलमो डोलावे बिना ना, गार्जियन के चाहत गवाही। लियाए चलब ना। हाँ, लियाए चलब ना। तो अपने माई के लियाए लो। हाँ, सही सही बतावा, ऐसन त ना चुम्मा ले बिना कहत है लियाए चलबै। नाही हो, सही बतावत है। तब ला चुम्मा, बियाह करबा त। हमार मन कहे तोहे चपक चुम्मा ले ली कस के। क्यों नहीं देखता? कैसे तू ओढ़ावत हो? वो केउ देख लेना त ही दुनू जने चपाम। छिनारी के। दे। अरे, तो बस कर। तोहरे जना कुटकी काटता। आज मंजनवो लागत नाई के हऊ। मंजन करे रहे ह, मंजन नाई करे हऊ। मुंह गन्हात बाटे, कुल काट लेत हऊ गाल हमार। अरे राम रे, तू काटा है हम? तू काटू है, चौक तो ही हऊ, खाली नाव हमार लगावत तू चुम्मा बिना कहे रह, चुम्मा बिना। तू तो सोचा तू कब कहाँ है और हम ले ले। हाँ, चौक त हम हबई की ही, मेहरारून की कुली बिना तेज ही रहे चाहे। बेबी तोसे प्यार करी थे तब चोख रही थे का, ऐसे केहू बिना चोख रही थे का? हम देखत हई। बेबा तू हमसे शादी करबा ना, पक्का प्रॉमिस करा। हाँ, करब। Pinky promise. Pinky promise. हाँ, माँ बेबा। हमका देखत हई तू केहू के चुम्मा लेत हऊ कि ना लेत हऊ? तो हमका देखत हई तू रात भर कहाँ गायब रहत है, का करत है? हम तो एक ही दरे रही थे। हम तो एक ही दरे रही घरे रही थे अपने। हाँ। हम तो ना मुँह मारे जाइत। चैन बनवाया है का तू? माई दे रही बड्डवा में हमरे। बेबा बेच के हम तू चला फ्लैट ले ले। हाँ, एक पातर का अंगूठी दे, वो ताना मारी ना आवत तू तेरा ना कि दे है, दे है, तू का दे है, तू का दे है। अब हमार माई देहे बाटे, तू वो बेच के आवा। चला बेबी, हम त पातर का अंगूठी दे हई। तू बतावा का देहे है? हम तोहे कुल देहे है। काव देहे है? काव ना देहे है। काव देहे है? काव लेबू तू? बस, काव लेबू तू? इतना प्यार के, इतना कुल के, हर एक चीज में देहे कहाँ बा प्यार? Where? I can't see. हर एक चीज में तोहे पैसा देहे है, काहे ना देहे है? कहाँ देहे है हर एक चीज में पैसा? तू लड़े ला। कई रुपये एक साड़ी देवाई दे रहा। तब आजू के बाद हमसे बतियाओ जिन। दिन भर तोहे बिना करवा चौथ भूखी रहे, चोरी चोरी सबसे। सब खाना पीना ले, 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 मम्मी, भौजी, एकदम हमरे मुँहा खेकाए रहिन। तब उनके हम ना खा, पेट पिराती, पिरातू, पिराता, भूखी रहे, तोहे बिना एक साड़ी ले आया। का जरूरत तोहरे ऐसन भुखहाई के? खाली देखावे बिना भूखी रहू, मुँह मारत हऊ, तब तो का मतलब बाटे तोह भूखी रहे? नदिया गाड़ा, ये कहाँ मुँह मारत अही, वहाँ इहे बसवा उठाए के ना, ऐसे पीट भूखी रहा तो लॉयल रहा, जेके बिना भूखी रहा, जेके भतार मानत हऊ, तब उही के रहा ना। नाही, चली जात ही राम खिलावन से बियाह कराई ने। हाँ, जा। हाँ, जा। हाँ, तो ठीक बा। तब महू जाता ही, जाता। इतना चोरी चोरी आई थे, जानत हऊ, भाई, केहू देख ताक ले, यो एक फलनवा के बिटिया से मिले जात, फलनवा मार दे, हमरे बाबू की इज्जत कितनी बाटे। अब तोहरे बाबू कितना इज्जत बाटे, हमरे केहू की इज्जत ही नाहीं बा का? बाहर खाला ही समझ ले है। हम चोरी चोरी लड़की होई के गली गली से तोहसे मिले आवत ही, घरे होई खिलाफ जाए के, घरे वाले मेरे कितना पीछे पड़ा ऐसे हैं। तू पता न कितना जने से चोरी चोरी रोज मिल लेता हो, हम जानी नहीं पावत ही। हाँ, तब तो हम अपने बाबू माई चोरी चोरी पता नहीं कितना जने से मिल लेत होबा। तब बाबू माई हमार जानत हन कहाँ बाटे। हाँ, कहाँ बाटी? अपने दिखाई देबू क्या? जब घर से निकलत ही तबई तो आवत ही तोरे लगा ना। तब? दिखाई देबू या? ओकरे बाद पता न का करबू। हाँ, तो तू लड़ाई आई है ना, चल ठीक बा, जा लड़ी ले तब। हाँ, जा तब ठीक बा। अब तो चुम्मा उम्मा ले ही ले हऊ, अब तो जाबे करबू टेढ़ुआई के। प्यार तो खाली हम करी, तो तू तो खाली टाइम पास करत हऊ। अच्छा। जब तू तक तो एकदम उल्टा था हमरे ऊपर। तब का, जब तक चुम्मा चाहत बाटे आवत हऊ, नहीं तो पता चला। अभी पूजा के या? कवन पूजा? आज शनिचर रहा, पूजा करे नाई गए, वही कहत रहे पूजा नाई कई के आए हैं। अच्छा, चला ठीक बा, तोहे शंका चापे बा, तू शंका में जिए, अब हम जात ही, लेट होता, भौजी उजी अगोरत होई, खाना खाए के नाई आई है, कह रहे खुशबू रानी से मिले जात ही और तोहसे मिले चली आए, तब हमेशा तू न जरता ही रहत है, ऐसे मन का था, ऐसे का तोहर वस्तार स्वागत कई दे जात ही हम। जा, हमहू चली, बहुत लेट होत बाबा, माई के कहाँ गए लड़के हमार, इनके देख बियाह करत बाटे। कहो अम्मा, तो ध्यान ना देत हऊ, रोज कैसन जाती पिछोरवा और गुच्चे गुच्चे। तो पिछोरवा जाए चाहे अगवरवा, तोहरे सबके उही के पीछे पड़ी रहा तू हमेशा। कन्नी का ओकरे पीछे पड़ी हऊ हाथ धोई के। हमार मूड़ पिरात है, काम धंधा ना कर पावत हन का? ना करे हमार बिटिया काम धंधा, तू सके तभी ना आई। अरे राम रे, पड़िया से पाले रहा बस। कैसे तू पड़िया कह दू हमरे बिटिया के? पड़िया से पाले होई चाहे उ साँड़ पाले होई, तोहसे का मतलब बा? अरे राम रे, बहुत लागत है बिटिया कह देई थे त। तू के हो तू कहै वाली? कहै वाली। और रोज हमने जौन बोला तू भैंसियन सोई है, सोई है, तब नाई। हाँ, तो ससुरे में आई हो, ससुरे में नाई दुपहर लग के सोते, जानो? अरे राम रे। बियाह शादी होई के बाद पतोह हो केहू के, ओकर दाँत लगबू का? और कैसन बियाह धराया त कहिए बा हम बियाह न करब, कब करही बियाह, बुढ़ा जाई तब? जब ओकर मन हो तब करे। जब ओकर मन सब होए। छाती पर का गरुआता। नोटिया ज्यादा धइले होवा तो दा थोर के धई देई। अरे राम रे, ऐसा लगा जना हमारी कमात है, हमें कमाई कमाई सब भर दे हैं। तब का बिया बिया धुने हऊ? काई लागत का तोहरे रुपया में? धरे हऊ 4-5 लाख? हाँ, तो गन्हवावा ही रान पड़ोसे से। का गन्हाई ही? जैसे तू से कह के आए हो, वैसे जानत हऊ का? अरे राम रे, का कह के आई है? कौन कहत रही कह के आई है? गन्हवाए होबू तबे तो जानत हूँ। जानत हूँ। तबे तो नैहरे जाए के नाम ना ले तू। नैहरे जाए के नाम ना लेते, जाए ना दे तू। तोहर से गणिया के धोए? रोज त तोहर भाई बाप दौड़ा आई हन, दुआरे देखत ही, छौनी छाए हन, 4 किलो मिठाई लेके रोज दौड़ा आवत हन ना। 6 महीना होई गए हो, कहूँ झाँक नाहीं पारन। अरे राम रे, ऐसा लगे रहा कि खाए पिए के नाहीं, बट तोहरे यहाँ ही तब से खाए के मिले। तू से अपन काम करा, हमरे बिटिया के चक्कर में जिन परा बस। के तोहरे बिटिया के चक्कर में रहा ताटे? हाँ, चला खाना खाए ला, खाए खोई ते। परत त हूँ। 10 दाई कई भा, 10 दाई कई भा, अबे तक चक्कर छोड़त नाहीं है वो। पीछे पड़ी रहत ही नगरवा पिछड़वा, त कहाँ जाता, का करता, फोने बात करता। अब अगवारे पिछवारे जाओ न देही। संडासो पेशाब करब मोहब्बत कह रहे हैं। सहेली से बतियाए तब इनका सक मूड़ पिराए। हे भगवान, कैसन हमरे उल्टी होत आटइ एतना। हाँ, कतौ कुछ गड़बड़ त नाहीं होइ गवा? कौनो भी चीज ये देख लेत ही, ओ कावत आटइ है। उल्टी पुल्टी होत जाता, वहाँ ज्यादा उल्टी होए त मइयो संकाई लागे। चला तहिन खाना खाई भी दे, अब कैसे खाना खाई जाई? कुल देख के त हमें उल्टी उल्टी होता। ए बिट्टी, अबे खा ले। ई तो और खाओ में 4 दिन लगावत है। का भा मम्मी? ले तै खा, उन्हन के बोले देवा कर, चाहे जितना बोले। खाए रहे, गई रहे रानी खिया, मैगी वैगी बनाए रहीन। खाए रहू रानी खिया, त हमरे अखिए समनवा खाई ले, त हमहू जाई खाई दुई कवर, हमरे तू खा ले मम्मी, बा हम खाई लेबई। नहीं खा, दाल चावल भाजी रोटी। पेट भरा भरा लागता। भरा भरा लागा जे। ले, दाल चावल इतना बढ़िया भुजिया बनवाए है लाल लाल, तो कभी ने। ले जल्दी से। कैसन उकलाता है? ना निक बा का? इतना खा ले है ना ले। ले पानी पियो। अरे मोरे माई रे, कैसे निकरे उल्टी होता है, दवाई दवाई दे का? ले पनिया। ले पनिया। अरे ले पानी मुँह धो। देख, पनिया लेते। पनिया ले, मुँहना में कुल्ला कर ले। कुल्ला? अरे मुँहना धोए के उलट, मतलब पानी एक घूँट पी लेबे ना उल्टी होए। कैसन अम्मा उल्टी होत आटे इनकरे? का जानी, का खाए रही, सहेली सहेला किए गई रही। आज सबेरे से खानो तो नहीं खाए हईन, न तो नाश्ता ही करीन। चल तोका दवाई देवाई देई। नाही मम्मी, आराम हो जाए। अरे ही डॉक्टर बुलाए देत हई ने। कवन जरूरी रची रची बात पे डॉक्टर बुलावे के? अरे रची रची का बात, दुलारी है वो अपने माई के। अरे ननद रानी देखा डॉक्टर बुलाए देत हई, अब इतने भारी शरीर बाटे, कुछ तल विचल भा होए। नाही मम्मी, कवन जरूरी, उल्टी होई गई, उ मैगी हचक के खाए ले रहे ना। उनकरे घरे एक तो फुहरपन से बनत है, लबर लबर उनकर मम्मी बनवत नहीं, हमें उहे देख के ना याद कइले, हमें उल्टी होई गवा। अरे त तकलीफ होए त कहा डॉक्टर बुलाए दे, सही दुल्हनिया कहा था। नाही मम्मी, रची रची बात पर डॉक्टर बुलउबे, बक झूठे पैसा खर्चा होए, का जरूरी बा, इतना पैसा थोड़ा बाटई है। अरे बुलाए देत है ना डॉक्टर। कवन जरूरत बा डॉक्टर बुलावे के? डॉक्टर डॉक्टर धुने हत गऊ। कहत इतना बे जरूरत ही नहीं ने त। का इतना उछड़ा था उ है डॉक्टर के नाम पे? ऐसे ऐसे कमजोरी धइले, चक्कर आवे लागे। चल मम्मी, जात कर, अगर अब आए और ना तो डॉक्टर बोलाई दे। हाँ, अब सही बा, आराम बा। चल ठीक बा। चल। पी ले पनिया। ले अब के जाना और होई। चल आवत ही। तोहे अलग से कहब का? ओ, उल्टी अब मत करू, बताए देत हई। जना तोहे कहे हम करत हई, तू चाटा। सब कई दे। हे भगवान, कैसन धाई धाई हमका उल्टी होता, हमार त मन बिचलाता, कतौ हम प्रेग्नेंट त नाई हई। हमार त गांड फटी पड़ी बाटई है। अब बियाहे के पहिले अब वहीं लड़कियां हुवैया होइ जाए, मम्मी उम्मी भौजी औजी का कही, मम्मी कहे यही बिना तोहे छूट देहे रहे, ऊ नदिया गाड़ा कहा बियाह कइले, बियाह कइले, त हमेशा पीछे हटि जात है बियाह करे बिना। लागत फुलाए के छोड़िन दे का? अब चलते उनसे बतिया फोने पे ना, कह देब अब तू हमसे शादी करे, नहीं तब हमसे के बियाह करे, लड़के होइया होइ जाए त। ऊपर से मम्मी भौजी फोर्स करता ही, डॉक्टर बोलाई दी, डॉक्टर बोलाई दे। और डॉक्टर आए त पहले ही हाथ पकड़े बताई दे कि इनकरे लड़के होइया, खुशखबरी, खुशखबरी, इहाँ त मातम छाई जाए। हमहू झूठा इहाँ चल लात ही पछुआरे, केहू भी सुन ले, चली घरे। चली फट्ट से लगाए के उनका कही त, वैसे हमार सैया खुश होइ जाई, कहीं बियाह के पहले ही इतनी अच्छी खुशखबरी दे दू। उठाओ बेबी उठाओ, अब त पक्का हमसे शादी कइ लेइहीं, बेचारू का हमरे ऊपर दाग थोड़ी ना लगाई देइहीं। हाँ हेलो। हेलो। हाय बेबी। हाय, का हो? तोहे एक सरप्राइज देक बा। कैसन सरप्राइज? सोचत ही तोहे मिलई बोलाई ले तब बताई। अच्छा। हाँ, फोने पे देबे त तू शॉक होइ जाबा। तो बताई दे। तू मिलई आवा, वहीं बताई। ठीक बा, आवा। हाँ, आवा, तोहे भी तो बहुत बड़ा सरप्राइज बा, पक्का तू खुश होइ जाबा। ठीक बा, जल्दी से आवा, हमरे टाइम नाई बा। हाँ, ठीक बा, ठीक बा। अरे वाह, चलते ही इनका बताई देबई, बहुत खुश होई, हमें पता बाटई है, तुरंते खुशी के मारा चौड़ा होइ जाए सीना उनकर। अब इहे एक ठे मस्त मौका बा, सोचत ही तुरंते निकल लेई। कब का इंतजार करत ही, अबे तक आयन नाई। हाँ, तो सब कहबो करत है ना, सब्र का फल मीठा होता है। अरे बेबी, आई गया तू? हाँ, आई गए। बतावा, का खुशखबरी है? अरे, ऐसे कैसे बताई दे? सोचत ही ना, 1 किलो लड्डू लियाई, तब बताई। काहे, तोहार बियाह परी का? बियाह पर ये का, बियाह पर जाए खुशखबरी रहे नदी के गाड़ू? तब का भा? बेबी, तू पापा बनई वाला है। हट, हम कैसे पापा बनई वाला है? हमार लड़का नाई होइ सकत। हम कुछ करबे नहीं किया तो कैसे पापा बने वाला है? मतलब नशे में करत रहा का इतना दिन धाय के? इतना नरकटे में चला, उखी में चला, ओयो चला, मोयो चला, और ओकरे बाद आज अपनावे से इनकार करता है। जहाँ गई हो, वहीं जाके बियाह कइ ले। हाँ, तोहरे संगे नाई गई है। खा, हमरे माथे पे कसम धरा। हाँ, खा, अब तू कुछ नाई करे है। हाँ, हम नाई करे है, हटा। हमार लड़किया नाई हउवे, अब हम बियाह शादी न कइ पाउब। अपने माई बाप नुकुरा थोड़ी कटाउब तोहसे बियाह कइ के। दूसरे के लड़किया लइ चली, हम अपने लगे रखी। सही कहत रहन कुल सहेलियन, तोका यूज कइ के छोड़ दे, छोड़ दे, आज कुल सही होत आटइ। तोहई लइके इतना उड़त रहे कि हमसे बियाह गवन करिही, करिही, तब त सोए बिना इनकार करित, कहत रहा, "हमार मेहरारू हऊ न तू त, अब त हमरा ही होइ गई हऊ न।" हाँ। कलमी से लिखवाई लेबई, तब त हमार होइ जाबू तू। हमार हऊ, हमार हऊ कहिके बहकाए लिहे, कहत रहा, "तोहई हम गर्लफ्रेंड नाई, आपन बीबी मानित है, बीबी।" हम थोड़ी जानत रहे ई दिन देखबू तू, हाँ, दूसरे के लड़किया कहबू कि तोहार हऊ। अच्छा, दूसरे कहे चले डीएनए कराई ले ना, टेस्ट कराई ले, सब त हमका कहत ही रहा, उ त हम पहिले ही जानत रहे कि तू हमें एक दिन अपनावे से इनकार कइ देबा। एक ही रास्ता बा। हाँ, कवन रास्ता बा? लड़किया गिरवाई दे। का कहा तू? लड़किया गिराई दे और हमार तोहार बियाह ना होइ सकत। सैया, अपने प्यार पहिला निशानी है, ऐसे तू कैसे कहता है गिरवाई दे? भाई परग हमार तोहार घर बाटे, का सोचिही गाँव वाले? माई बाप का इज्जत रह जाए, बियाह शादी हम ना सोवत की नाई माई बाप की इज्जत देखा। सोवे के रहा तब त नाई माई बाप की इज्जत देखा। एक दइया सोवे से पहिले देखे होत अपने माई बाप की इज्जत। तू बहुत समझदार रहू। घरे की इज्जत नाई, यही बहुत समझदार रहू, तब त बहकाया ना। तू बहुत समझदार रहू, जिन सोई हो तू। तब त कहत रहा सोई ले, तू हमार मेहरारू समान हू, ई हू, हमें फुलाया खूब। हम कहाँ मानत रहे, कहा नहीं, नहीं। त फुलाए त खाली फूली रही हो तू, का यहाँ से फूल गया हो? चला ठीक बा, कौनो बात ना, अब दिमाग ना काम करे ना, सोवे के रहा त बहुत दिमाग काम करत रहा, अब का करे काम जा, हम तोहे लिए एक दवाई दे देब, नहीं डॉक्टर दिखाई के ओके गिरवाई लड़किया, अब हम जाते ही, आज के बाद हम तू मिल ना पाउब। ई क्या कहत है तू? इहे सही है। हमका छोड़ के जिन जा। हट। अरे मोरे माई रे, निभाउरा के देखा, सोई के छोड़ देस हमका। अब कौने ओरी जाई, मुँह देखावे और भौजाई और माई डॉक्टर बुलावत हई। डॉक्टरवा आवतई कहि दे गाभिन बाइन। नदिया गाड़ा सोई छोड़ दे सारे मारे माई। चलते ही घरे। अरे, का भा बिट्टी? अरे मम्मी रे। अरे, तो बोलबो करबे। मुँह देखावे लायक नाई रहि गए। कैसन? ई क्या कहत है? तो न कुरुआ कटाई दे रे मम्मी। का भवा बतउबे, केउ छेड़े सोड़े से का? अरे केउ का छेड़े, हमहिन छेड़ दे। अरे तो बतउबे करउबे। मम्मी, हमसे गलती होइ गया। हे भगवान हो, बोलबे तब तो समझ में आए का गलती होइ गया तोसे। मम्मी तो नानी बने वाली है। अरे मोरे बहिनी रे, कहाँ मुँह देखाउब हम? निकुरा कटउबू का बा, उन्होंने सुन लई, चार गाँव पहुँचाई देही। मम्मी रे, हमरे लड़किया होवइया बा। ई के कर रहा है? हाँ, दरसवा का। तो जौने लड़किया के होए, बतावा नाव गाँव, ओकरे माई बाप से बात करब ने। गई रहे नदी किनारे। हाँ, हम तो पहिले ही कहत रहे, और उछड़ावा, जाए सहेली के यहाँ ठोकवा खियाए आवे, नोटबुक लेहे आवे, मैगी खाए जात रहिन रोज रोज, इहे मैगी खाए जात रहू, फुलाए चली आऊ। ने, ये बात धीरे से कहे होत तो कौनो उपाय रहा होत। अब जनवा कौन मुँह देखाई हम सबे गाँव देश में आए, तोहार भाई बाप कैसे घूमिही सीना तान के? आए नजरिया झुकाए धुन कर सबे के। एकलौती ननद रहू, इतना दुलार प्यार से बढ़ू, इतने अच्छे से रहत रहू। अरे मम्मी, ओका कहे हमसे बियाह कइले त कहत नाही, हमार लड़किया ना आइया, दूसरे का नदिया गाड़ा कहत हमार हबई ना किया। तो तोहई ई के कहे रहा, ई कुल करे के, मिले जुले के का जरूरत रहा? तो कहे रहू तू। हम सब कभू नाहीं बताऊ। कहू जात है सहेली किए, और तोहई के बोला ले ढेली डेरा पे चली आऊ। बोलउबू तब आई का, टंडुआ होता है, ई चार दिन से सुनत नाहीं है, धई उल्टी करत है, नजरे हम जात रहे हैं, रिंकू किया तो उल्टी हमरे घर के बात है, हम अपन समझ लेब, तोहई के बोला लेस? काहे बोलाबू तब क्या? जब आउ छूट दे रहत रहू ना, बोलत कि लाजत नाई लागत ने, रोज कटाई देस भैंसिया पड़ियवा। केकर? अपने माई का और केकर, पूछत हन केकर? अरे बिटिया, मानी गुरवा बच्चा बाटइ, मानी गुरवा का उपारत हऊ, ई कहावत होत है। ऐसे करम करबू तो मुँह देखावे ला छोड़बू का हमई? ए मम्मी। हाँ, तो मुँह दोख के ना, अब करिखा लगा के मुँह में चले के पड़े, ऐसे करिखा पोत ले। लियावा हो करिखा, हम पोत देई इनके। बड़ी आई ना। ऐसन तो हम सोचे नाहीं रहे, ऐसे करे। गदही ऐसे राखे रहे, जब कही बियाह करे के, जब कही बियाह करे के, तो कहे ना करब, ना करब। बियाह करे भी ना कहे ना करब। तो अब ना करब हम। जा, जा। ये आगे आए, देखा जा, झेला। हमरे मौसी बेटवा केतना निक रहा है, कहत रहे, "कइले, कइले बिट्टी, कइले," कहत है, "हम ना करब चाची, अब आए। जिन करे, जा, सबसे मुँह मारे।" एका भीतर ने राकेल छिड़क के फूंक देबे, बर जाए। न जा, एकरे सिवा कौन रास्ता भाई बचा तोहरे लगे? हाँ, तब का करब? जैसे जन्म दे है, वैसे मारो ना हो। जा मारी ना आवा और पैदा करके नाक कटाई दे, उक मारी ना आवा। एक मिल त गई रही कूद के, 10 दिन बम्बई रही है, ओकरे बाद आई त धई पकड़ के बियाह करू है, जना जानत नाहीं बा है सब। ये कहवाओ, अपन अपन राड़े के न देखी ही, दूसरे के सब ढेले ढेर रही हैं। अच्छा, हमार का भवा बाबा, हमार 12 साल के बिटिया बा, है का करे बा? 12 साल के बा, बीता भरे तबे भतारे बिन बौरान बा। चला, तू देखे रहू का? इनका तो पेट निकला आवता। निकल दे। ओतना घास करे जात रहे तोरे संगे, पूछे रहे, कहता हो कि मोटाता, घरे में बैठा था ना। हाँ, तो निकल दे ना हमरे बिटिया के। हमरे इतना रुपया बा के दे देबै, बियाह करे के परे उनका, न दिख गाड़ू के मुकदमा कर देबै। हाँ, कहाँ करबू? केन है लई जाए हाथी, ऐसना करे के ना धरे के, बस खाई खाई अढ़ाइया ला बैठी रही, सरगऊ नाक कटाई के जही दूसरे देश में का भी है। अच्छा, तू से जा अपने अपने घरे, तो ना बुलाए है पंचायत करे बिना। तो केउ बोलावत का रान पड़ोसी के, रान पड़ोसी देख के जाते जा रहत हूँ। रान पड़ोसी वैसे मरे चला आवत हन दौड़ा। हाँ, ना बोलावत ना तब। चली आई, काहे ना चली आई, आग लग जाए, मर जात जा। जा, जा अपने घरे, हम अपन देख लेब। सब जुटा जाता है। हाँ, तब काने जुटे तो है यही। और टंडुआ होए, भाई जात है, पाहुर बाटे। हाँ, जा, जा तू। ना, और कहिया आइब, सब आई ही। अरे जा, जा, जेका जवन उखाड़े के उखाड़ ले, जा तू, अपन रास्ता देखा। चले, करिखा लगाए के घूमे। अपन रास्ता देखा, जा। कहो तोरे लाज नाई लगा ऐसन करत की? हाँ? तब तोहे लागत है का? तू नाई सोतू का भैया के लइके? अरे तो भैया के लइके सोए, उसे बा बियाह शादी भवा बाटे है। तो कौन बियाह शादी कइलू जो तू लइके सोई रहू? हाँ, तो हमरे सामने सोवत रहू, रोज देखत रहा, हमें नीक नाई लागत रहा, हमहू सोई गए। बियाह करे बिन कहा था, तब काहे नाई करू बियाह? लइके सोई हो तू तब। चल अच्छा घरे में चल, तो कल तब बताई। चल, उठ।